अरे मोरे ददई, अरे राम हो राम, अरे मोरे बप्पा, अरे अब हम का करी एतना कुल अरोई के पाती देख लेहेन दादा, एतना हरा हरा, एतना सुंदर सुंदर नीक नीक गोफा निकला बा। अरे मोरे बपई हो, एतना दिन से हमारे सोइना खाए के मन कहत है, बताओ ये मने केकर खेत है ददई? हमार तो खेत होइ गया नास, अक्को नीक सोइना के पाती तो बा ना, अरोई के पाती है, तो हमार सोइना खाए के एतना मन कहत रहा, एतना मन कहत रहा, एतना मन कहत रहा कि का बताई हम। तो लागत ही दखनैया भतार काटी खेत, हाँ, अरुइया के। मने बताओ, एतना नीक नीक, एतना सुंदर सुंदर गोफा निकला है दादा कि देखते लालच लागत बा, हाँ। ता ललकी के लगा फोनवा करी दादा, बुलाई ओहू के तूर ले नीक के खूब, ओ खाए के मन कहत रहा, बतावत रही हमसे। लेकी फोनवा करी ओकरे लगा। हेलो, हेलो, हेलो ललका। हाँ बहिनी, तो सुना हमार बतिया ध्यान से, हाँ। जानत हऊ, ये पूरा वाले खेतवा में आ जाऊ, हाँ। हैं? काहे? अरे, ओकर तू छोड़ दे बतिया, हाँ? से तू आ जल्दी, जल्दी, ललका। हाँ? ठीक है, ठीक है, आवा, आवा जल्दी से। आवत हो? अच्छा, ठीक बा, आवा जल्दी, बहिनी, आवा। का भा हमारे जीजी, काहे बुलाए रहो दादा, इतना हैरानी में, हाँ? इतना भागत भागत तुरंते आए न जीजी, हम कहेन का बात होइगा दादा। ए, देख नहीं, अपने बगलिया देख दादा, तहूँ देख के हैरान होइ जाबे, हाँ? का बात कहत हो जीजी, बगलिया देखी? हम तो तोहसे मिले आए रहन, तू हमें बुलाए रहे तो बगलिया काहे देखी जीजी हो? का ललकी, बोरैया के बोरैया रहबे, बगलिया देखबे, देख जौन अरुई के पाती सुंदर सुंदर नीक नीक गोफा निकला बा दादा, नरम नरम। अरे, अरे मोर बपई, इतना सुंदर सुंदर, इतना नीक नीक पाती निकला बा गोफा, हाँ, अरुई के। भले कहा जीजी, भले कहा तू हमें फोन कइके बुलाइलू। राम जाने भगवान जाने जीजी, हमार सोइना बहुत दिन से मन कहत है खाए के। हाँ ललकी, हमहू के बहुत दिन से, बहुत दिन से सोइना खाए के मन कहत है दादा। हम कहीं चली बहरियन घूमत चली, पूरा बरियन कहूँ देखी खेत होत में कौनो चीज फरा रहे कि नाई। आपन खेतवा देखे आए रहन तो देखी नहीं सोइना के पाती खूब नीक नीक जामे। इतना नीक लागत है कि देखे में देखत है ललकी, इतना नरम नरम नीक नीक सुंदर सुंदर गोफा निकला बा। अरे हमार जीजी, अरे जनतू नहीं, उई दखनैया को, हाँ, उई नगिनिया के, डसली तो छोड़ी रही जीजी हो। अरे उ नागिन हो, नागिन जीजी, डसली तो लहन नहीं दी, बहुत, बहुत बोला थे जीजी हो, पानी पी पी गाली दी, राम जाने भगवान जाने कहा थे जीजी हो। अरे ललका बहिनी, घबरा ना बहिनी, मने उ देख पाई नगिनिया तब तो डसी, हमन के फट दे तूर के फट दे भाग के लइके चल चला जाई, हाँ, सोइना बनाए खावा जाई खूब दाबे के। हम जाने भगवान जाने ललका बहिनी, हमें सोहिना तना नीक लागत, तना नीक लागत, तना नीक लागत कि पाई जब ना तो पेट फाटे नाहीं डराब, हाँ। ओका काट के तब हम जान कुर कुर के तल दे ना तो और नीक लागत, स्वाद आवा एकदम मस्त। का बताई तोसी हम। हाँ, हमार जीजी, हमार के सोहिना बहुत नीक लागत जीजी हो। अरे जीजी, हाँ, जैसे के भगवान भए ना जीजी कि कोनो जवाब नाई बा। मने बताओ, 2-3 बीघा हमारे खेत में अरुई बोवा रहा कि परी बेचब, हाँ, पैसा कमाब, खाब भी। मने बताओ जीजी, कत्थु भए नाई उजर हरियर, ना परबे ना करे, ना पतिये नीक निकला जीजी हो। और जैसे के देखा तो जीजी, और खरब के मनी मन में राम जाने भगवान जाने, इतना नीक नीक पाती है, इतना नीक नीक अरुई होई जात है कि कोनो बताए लायक ना रहते जीजी हो। का कहे के बा ललका बहिनी, देखा तो ये देखना ये खेतम, नागिनी ये खेतम, हाँ, देखा तो केतना नीक नीक पाती निकला बा, तो और ये तो निकली नीक नीक। वो तो कहा थे जीजी, जेकरा ना ओकरा खेतम नीक नीक निकल जाते और जेकरा ना ओकरा खेतम खराब निकल जाते जीजी। भगवानो, भगवानो हमरे लोग के दुश्मन है जीजी। मनियो तो है ये है ना, भगवानो है, जानवरो है, कुल तो है हमरे लोग के दुश्मन। अब को जो हित होए। बताओ, कहीं जा सकत है ललका बहिनी, देखत है, अब भगवान के हाथ में रहा, ले देवे खो दीन, नाई लेवे खो लई लीन, और का। ए, तो बड़की जीजी हो, चला जल्दी जल्दी तू ले जे पतिया हो, नहीं देखना ये भतार काटिया जे जौन गाली दी जीजी, जौन गाली दी, पानी पी पी दी, मंगे एक बरवा नोच डारी जीजी हो। ललकी बहिनी सही कहते, बड़ी नागिनिया, बड़ी डाइनिया, हाँ, चला तू ली बहिनी। का भरे, आ? का भे नाचा हंसत है ते? कोनो धाई वाई तो ना लीस? अरे हमार जीजी, ये हम सोचत है ना, देखना कहाँ आस लगाए रही कि हमार अउरी पाती बड़ा नीक नीक कचरिए नहीं के पाई। ई नाई जानत है जीजी, ई नाई जानत है ललका जीजी और मोटका तूरत है, हाँ, पूरा एकदम तूर के नाश के देवन के खेतवा, जैसे हमरे लोग से छुपाए रहे भतार काटे के जहाँ नाई देवे के रहत है, वैसे आज इनके पूरा खेतवा नाश करब, देखू जीजी आ तू। हे माँ जीजी तो सलाह भर के जीजी हो, चला चली अब। अब ललका बहिनी चल, सही कहा तो बहिनी हो, चला चली। नाई देखना ये भतार काटी कौनो भरोसा नाई हो ओकर, हाँ? कब्बो भी एक टपक परत है। अरे हे, अरे के हो हमरा खेतवा में जोनारू, ये हमार पूरा गोफवा काट के लइके जात बा, हमार पूरा खेतवा नाश कइ दियत है ना। रुक जा तो आइ गए ना, रुक जा, काहे भागत हुआ? हमार जीजी, आइ गे देख नैया, जीजी भाग चला, भाग चला, जीजी ना पकड़ ली मार के पूरा गौवा में नामन के नकिया कटवाई दी। जीजी भागा, भाग ललकी। भतार काटे लग चिट्टनिया लोग, पता नहीं कौन रही, हाँ? मने बताओ ये, पूरा हमार खेतवा नाश कइ दीन आए, हाँ? जैसे उनका भतार बोए रहा है, उनका ससुर बोए रहे ना, कि कहीं रे जा तू ला खेतवा में से बोए रहे ना। ए, कौन दूनी मिली रही चुट्टनिया, मुँह नाई दिखाई सकलिया कि ला पहचान ली हम, हाँ? कौन रही ना एक मुँह काला कइ के जाते ना हमरा खेतवा में, हाँ? भतार काटे ले जब अपने करेजे में नाई रहते ना, अरे, अरे, बोए के, तो आवत ही रहे दूसरा खेत में डाका डारे, चोरी करे, हाँ, चरकटनिया लोगिन। मने बताओ ये, इन्हन के ये चाहे करा दादा, हमार पूरा मार के खेतवा के नाश कइ दीन, हमार पूरा गोफवा काट लइ गए, इतना मेहनत से रखाए रहन गोफा की सोइना बनाए खाब, हाँ। मने कौन रही ये भगवान जे हमारे सोइना के पाती लइ गए हुए ना, ओकर पेट झननी पकड़ ले भगवान, ओकर खाए के बदा ना हुए, हाँ।